हेलो पूजा, खाऊ हो? हमहू आई ही पढ़ाई। याद है, वहाँ सर जी यही तार चमड़िया नोच के एकदम नहर कर देंगे। अरे अबे पूजा बतियात है, वहाँ सर जी यही ना बता दे बात, तू लातू खावे, इतना नान के लड़की पटात है। ये मटका हटा जल्दी, जगह ले दो मैं। तू रोज हमार जगह ले लेत, हमें बड़े गुस्सा आवत, कैसे हमें ढकेल देत है तई? का करी मोटके, हमार जगह ले ले मोट के, हटा सरका। नहीं, हम ना सरके। हट जाए। अब हाँ चढ़ जा, तुही मिर्गी आवे लागे। ये कोने बैठा दिवाली टेका। चला। अरे। यार तू यहाँ आ जा, हमार मम्मी ज्यादा फीस यही बिन देती, हम डबल जगह लेत है। दुई जने एक तो जगह लेत हो, दुई फीस देत हो तू। एहर आ जा तू। नहीं, एहर प्लीज, एहर आ जा। अच्छा, इधर तब दे दे जगह। ले, एक ले ले। एक ना है, तब जाए। हम ही सो बिछाए, सर्दी आई ही, तब तक सोई जा। कहाँ था मोटका, वहीं जा तू। मैं के तभी ना जाई? हम यहीं सो एक बार। जब तक पसरई आई है नदी के गाड़ू। सोई कुटी ही, आँख मीजे सीधे चला आई ही। कबहु नहाई के आवत है? काम त आराम करत है ना, हम आराम करी थे। आवा, यहीं। हाँ भाई, यहीं हो रही है। आवा। आवा। और ड्रेस के टच भऊ ना तब बताई तुम। चला अपन बस, हमरो पकड़े रहा बस तो। यहीं सो जात है, लुंगी पहन काहे का आई थे हम? यहीं सो जाई थे। ये हम कोढ़ाई ले। एमे ना हम आबो, तू सोवा हुई। है, थोड़ कोढ़ाई ले। अरे तोरे नाप के हवई, तोहे चदरा लागे। हम त कहत हई भाई सर जी नाई आई हन, हले एप्पल चलउबी, सेबोआ वाला। चलाई ले, चलाई ले। हम त कहत हई पूजवा से बतियाइल वीडियो कॉलिंग। हे ले जाबा, ले, लेकिन सर जी के बताया जिन जा जा। खुरापात करी थे, ले। माँ मम्मी मजे खियावत ही न। तू लेबू, ले, ले, ले। अपनी के नहीं है जिन बनाए सबके मोट के, सबके हे तीर सर जी, अबे देखाते ना हन, तब से नाच ले बजाई, आओ, आओ। अरे बाप रे। ये पगला गई का रे? अरे बाप रे बाप। अरे तो हाथिया उठी जा कहत है। अरे बाप रे भाई रे, हट उठ। बाप रे, हमार गोड़वा बचा ना होई। रे मोरे माई। अब फिर नाचा जाए। का हो तो? सर जी, देखे ही मोबाइल में। कैसन उठ के मोबाइल लेके आए? यार दे मोबाइल। मोबाइल के लिए आई? तोहे जुहात नाई। अच्छा, सॉरी, सॉरी। ए नहीं खवाई सर जी। कैसन कूदत है का तोरा? तैन बतियाई भी दली आई है। का कही, हम मना करे तब मानत नाई रे। तोरे चड्ढी नहीं आए का? सर जी का बताई, लेट होत रहा, नहाए ना, ऐसे भाग गया। हम शर्ट पहने, सर जी पैंट पहने है। सर आए, देखा था ये भी लुंगी तो लुंगी पहन चला आया पढ़ाई। का दू दू करत हऊ? दुई जने के जगह लेत हईन, कब बतावत हईन। ए नहीं। का ना है, हम बता। तू बट्टी बट्टी। अब हम तू ना बतावा जिन ना नाचत। का खुसुर फुसुर करता है तो ना? सर जी कहत है, आज तू अच्छा लागत है। हाँ, उतना। अच्छा। स्मार्ट देखत है, कुल मिला कैसे कूदत रहा बर्धन की ना? ई वाला सर जी ने बहुत भौकाल मारा थे ना, वहाँ देखे को मरी। अब हम उछिए बैठी। हाँ। का कहत कैसन दाँत चिंगारे रे? यहाँ यार इतना गर्मी पड़े त का बताई हम, तबे लेट आए, नहीं तो से का तोहर से करतूत देख लेत हम। गर्मी के मारे तू तो छतो खोल दे है यहीं। सर जी, तू फीस 250 महीना लेत है और खुला छते पे वहाँ बरसे लगे तब? बरसे लगे, नेचुरल है, प्राकृतिक है, हवा इतना बढ़िया लागत, शुद्ध हवा लेत जा। सही बात। हमरे घरे में एसी चलत है, इतना देखत हूँ कैसन हो जाता है पियर पियर। देख भौकाल मार दे। तोरे यहाँ देखा इतना अच्छा, एसी चलत रहा तब का 5000 नौकरी करत है, चार ठे लड़कियाँ पढ़ावत है। अब कैसे एसी चले? वो तो उनका बड़प्पन हवै ना। तो खाली हम तो एक शिक्षा दे चाहिए, नाते आइत नहीं, कौन हमार बड़ी बात। अच्छा, दा भिक्षा। भिक्षा ना, शिक्षा। शिक्षा, शिक्षा, पढ़ाई लिखाई। रिक्शा जौन रिक्शा चलाई जात, उहे चलाऊ। अरे रिक्शा ना है मेरे बाप रे। तब का? तो हाँ, सब पढ़ावे के मतलब 2 किलो घी खाई के। रिक्शा? शिक्षा, बुद्धि, विद्या। अच्छा, विद्या। बुद्धि? हाँ, और का बुद्धि? द बुद्धि ले जाई थोड़ का। अरे मोरे माई। हमार पापा कहत हन ना, हमरे मम्मी के तोरे बुद्धि रचियो नाई ने। द ले जाई मम्मी के दे दी। पकड़, पकड़ जिन बोल, ABCD पढ़ाओ, बताओ। ABCD। पूरा बताओ, ABCD Z तक। ABCD Z। अरे मोरी माँ। होमवर्क करे है? हाँ। काव लिखे है देखी? आई दी। ये लिखे हैं, पप्पू के प्यार में पागल हो गए हैं, कल मिलना पुरानी बाग में। देखिए। का रे, ये कुल पढ़त है, ये कुल पढ़ाई आवत है तैं, ये कुल पढ़त है, तोनन कुछ आवत है जात है कि नाहीं? हे सर जी, हमरे आवत है जात है। पागल भा पप्पू का, वही कहता है, पप्पू के प्यार में पागल हो गए हैं। हे सर जी, हे दत्ता में चॉकलेट अटकल, निकाल दे। चॉकलेट से क्यों भाई निकाल, चप्पल निकाल दे चॉकलेट। तुम्हारा बैठा रहता है, का लिखे देखी? हम बहुत कुछ लिखे हैं। चड्ढी पहने के सहूरे नहीं, भागत चला आई वैसे। देखा सर जी, चड्ढी के नाम जिन ले, कुर्ता पैजामा लिया है, वहाँ पहिन के नाचे लागब। देखाई दे बाबा, हाँ तो। देख ला जा। और का? हाँ। कम समझे है? तो हल्के में है। सब ससुर एक पैजामा देता न पहिने। ई देखा, पैजामा ही बराते। हे, हमका दे देबा। इहीं से बराते डायरेक्ट जाबे का? और का? सब कॉपी कलम लिया, तू कपड़ा लेके आई है भर के। सर जी, देखा, हम तो सच सच बतावत है। तू ना आए, आराम से नाचत रहे, हम सोची यही पहन के नाची। यही नाचत रही वही ने, चला मुर्गा बना। हाथी बना कही तो मुर्गा बना रे भाई। बन मुर्गा कहता ही। हरदम मजाक थोड़ी न होते हैं। हाथी बनी है ना, वही मुर्गा बनावत है। अब भाई तोहे मारब नहीं, चुप रहे, ढेर बोलत है, पकड़ पकड़ हाथी बना, मोटी बना। जनता ना आए हमारे। का साइकिल से आवत है ना, चला फील्डिंग लगाए दे, मिला बहरे। तोरी ना फील्डिंग, अरे, लगाए ले। लगाए ले भाई। एक फोन कर देबे, अब वहाँ चार जने आ जाए। मोबाइल लिया हुई थे, ऐसे ही ना लिया है। ए पलवा हमारा वाला एक भौकाल मारत है। देखत है, चैन, घड़ी, हमार कुल दुई नंबर के धंधा चलत है। अच्छा, अच्छा। चला तो हम मिले तो बताई दे। अरे बेटवा, तू बुरा मान तोहर एक ही लड़किया है ना, वो स्कूल में जात है, हाँ, कॉलेज में। हाँ। चला वही फील्डिंग लगाई दी। अरे यार, बुरा मान जात है तू यार, गजब। ये हम तोहरे संगे ना, तोहरे संगे रह, हम बची रह। हाथ छोड़, लमे बैठ। ए नहीं, मुर्गा बनावत रहा। तू ओन्हई चिपियाता है, मुर्गा बनावत तो कहा हम हाथी है। अब मुर्गा बन जा, क्यों ना चिढ़ा है? लड़के कुल पढ़त हैं, तू दोनों जने पकड़ पकड़ करते हैं। बहिरे ना आए का आज? ना आई। ना आई। हेलो मम्मी। ला, स्कूले आई हूँ। बतिया ले। हे मम्मी, जवन चार ठे पराठा दे रहू ना, सर जी छोड़ के खा ले हम। हेलो। हाँ आंटी। अरे जिन मारा सर जी, जिन मारा। बाप रे। अरे नहीं, मारत नहीं। अरे ओके। हमार मम्मी आवत होए भले। कैसन ओके? बाप रे। कैसन रोई सुनावत है रे? रोई सुनावत है मम्मी के हम मारत है। ले अब रो। रुक, अब लगाई के रोवाई तो। हमारा दुई नंबर धंधा चलत है। अरे बाप रे, सरवा सबके मिले तू बहरे। सर जी, झूठ। हमरे तीन नंबर धंधा चलत कहाँ चलत तोहार? कुल एरिया में हमरे चलत, कहाँ चलत बतावा? उहे तो हो रही बात बतावत है, बचाए ले। ए, देखत है कैतना ला सर जी, तो हम ला। ला, ला। अरे? कुल लेबा का? भिरका ये तो मुँहा के। छुआ दे तो ललचत है। आए तो ऊपर आ जात हौ, जिगरा निकल जात हमार। ले आवा, अच्छा चेक करी कैसन बा। ए सर जी, तू पढ़ावे आए या खाए आए है? एक ही हाउ खाई, हवा गिरे दो। अरे यार, एक जुटार के जिंदा। एक दाई, एक दाई, पहले हमार सपना रहा कि खाली इसे पकड़ के देख ली मजे के। खाब ना, एक कर दे दे। ले, आप खाई ना। अरे भैया, चुप कराओ यार, चुप कराओ, चुप कराओ। हला, हला, हला। अरे यार, कुल दमका था। पूरा सरवा हिलत राजू, भूकंप हमका ही आई है। तू का करे, ले लिया ऊपर। ए भाई, यहाँ आओ, बैठा। ए सर जी, जाई? कहाँ जाई? जाई। कहाँ? कल्ला करे। दबाए गन्ना आता ही जा, जा, कुल्ला कहियो, जा। जा, हगिया। तबे जब सा यही देखा था, कैसन सरवा गन्ना था। खात ही नहीं, इतना कोल्ला ओकरे लागल बिचारे। हमें तो सोचे नहीं है, तबे बोलत ना रे, अब वो हगवा सर है ना, मैं तो आए सर का बाबू स्कूल ना आए, सर का ओहर। आए फैले के ना आए, कहे अच्छा, एक बात बतावत जे तू सब, पढ़े उढ़े के मन ना आए का आज? नहीं यार, दिल के बात सुन ले तू। हे सर जी, मैडम कैसे हैं बतावा? कौन मैडम? कइयो ठन का मैडम? नहीं, कौन मैडम? हमार कहाँ बियाह है मैडम? जौन स्कूलिया में पटाए है पियर की सड़िया वाली के मस्त बाल वाला। अरे सर जी, गलती से निकल गए सर जी, सर जी गलती से मुँह से निकल गए। है ना सर जी, ऐसे दिन देखा। सर जी, ले लेखे ला। नहीं ना चाहे, तू सब ज्यादा बोले लाग है अब। कहो सर जी, सही पटाया है का? जौन पियर की मैडम नहीं है ना, ऐसे पतील कमर वाली। हाँ, हाँ। अरे, ये और वो दोनों जने एक टाइम खात रहन। अरे बाप रे। लंच पीरियड में देखे रहे। तू दोनों जने एक टाइम खात है तब ना आए? जिन कहा ऐसे। तू खात है? भाई बहन है। हम एक कवर खाई थे, इनकर तीन रोटी गायब हो जात है। बहुत तेज खींचत हैं सर जी। एक्के में खाएस का हो, तो नहु बांटत है, नहु बांटत है, एक्के में खात है। कहो सर जी। हम सब तो लड़कियां है, तू तो सर जी है, अब तू मैडम पटाए चले। एक दिन सर जी अपने घरे लियाई चलता, मैडम के बताई। का करे हमरे घरे जाबा? एसी ओसी बाटे। एसी ओसी क हवा ले, मैडम जी के बताउ दे, तू पियरकी मैडम पटाए है। अरे नाही यार, कोनो बात नहीं, पटाए उटाए ना, यही रहे दे। लियाए चला सर जी, रचे लियाए चला। नाही नाही, फिर कबहूँ लियाए चलब घरे, हमरे काम चलता। देखे। एसी ना तार जरिए बनवत हन। हम एसी क हवा, देखे कितना छिनरहवा सर जी हन, बहकावत हन, हम सब जानत। तू ज्यादा बोलत हऊ। बस्ता उठावा, निकल जा घरे। सर जी, कुछ पढ़ाउबा कि है हाथिये से का खियाई खियाई और फैलावत? मम्मी अबे तक आए ना आए, रोवत रहे जना। कलिया ना मम्मी के हम सबे करंट दे दे रहे, हइसे हइसे करत रही। तोहे जब मम्मी करंट दे देई ना तो ऐसे ऐसे करबू। नहीं, ये चिल्लात हिन तब ऐसे। नहीं, पंखवा में ऐसे करंट उतरत रहा, वही कलछुल धरा रहा, तो हम कहे, "मम्मी छुए छुए", छुई लीन, ऐसे ऐसे करे लागिन, हम कहे, हम सही भागे बहुत जोर से। सही किए। बहुत सही। तोहर सब कोई काम ही है। हे टिफिनिया अपन द, खाई ले, भूख। तू खाली हाय दून खाई ले, खाई ले करत हूँ। पढ़ाऊ लिखाई के बा, जब साई है कुल मिलिया पकड़ पकड़ कहीं ना आवता है। तो नहीं दुनू मिल ज्यादा बोलत है। लड़कियां शांति से बैठ के मुँह ताकत है। ले हे रहा। करे पढ़ाई लिखे चाहे तो न ताकत है। मिठाई बटत का? सर जी, वो हीरोइन है भाई। हीरोइन है। जौन मुँहा देखत है, खूब लहरिया आवत है, ऐसे, ऐसे। हे कब सर जी, पावत हूँ? सर जी, होमवर्क करे रहे, लेकिन घरे छूट गए बा। हम जानत है कितना होमवर्क करे रहू, घरे छूट गए बा। कुल करे रहे। चला, आज चलब, हम देखत की चलब। हे ढोकला लियाई हईन। एकर झोला हमें दे, ई कुल खाई वाला लेके आवत है। कुल खाई वाला सर जी। कुरकुरे उरकुरे रहा, दे दे। दिन भर बैठ खाली खाए खाए, एको कॉपी कलम ना एको दिखाए। किताब ना है, कुल खाए वाला। एको कॉपी कलम ना दिखाए, खाली हाय धुन कुल खाए वाला भरे रही। तो हम खियाई थे। यार, तू पकड़वा दिए लकट्टी ला हमसे। फोन सोन काली से लियावत जिन जाए स्कूले में। भले कट्टी ले ले जा, तोसे ना बोलब। देखा, ओकरे ऊपर में बैठ जिन जाओ। तोहार सब एक पनाई मन ना दिखाता। तोसे मतलब? मतलब बा। कैसन बा मतलब? बोलबे? जिन, गोर्रा जिन। बोलबे ढेर? बोलबे रे। कैसन रे, तोर पीछे कमाई नहीं कर रहा? चुप रहो। रे बोलबे हमें, रे बोलबे। अरे बाप रे। मोरी माई। अरे। चढ़ गया ऊपर आ बा। तुरंत कैसे मार करता है? तू का ताकत है सर जी, यही मार खियउबा हमें? इतना बड़ा गुंडा है हम, दुई नंबर का, का मार खियाई दिए? जा निपट लिया। का निपट लिया? ये पढ़ावता है, ये इनका खाली हमें खड़कावे निकाल दे चाहे तरह है नहीं तू। हाँ, हमार माई जौन फिसिए ज्यादा देत है। आ दुई जने के जगह लेते हैं, इनका चार जने के ले ले। हमारे से तनकर एसी चलत है बड़ा है, चला। आओ बिट्टी पढ़ा जा। मई। मैं। जुलाई। मैं। अगस्त। आ। ई का है रे? अटक के काव करे? ए यार, दीपिका ना आया, कब तू गवा? हाँ यार, सर जी। सितंबर। कुल्ले करे के अपना? अटका होए ना, निकलत होए धीरे धीरे। तू देख आवा। पनीर तोरी ना, तू अपनी ना सब समझा तू का? अटका होए। जा देखा इसे अटका कि ना है। आवत त बाबा। ये आए तो जे। कहाँ चला गया है? अजी पनीर नहीं मिलता। पनीर नहीं मिलता रहा? धोए कैसे चलाए? धोया होया कि ना है? अजी पनीर नहीं मिल रहा। धोइबे ना किए माने। ए, छी, छी। बैठा, अपनी जगह में बैठा भाई। नहीं, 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 बैठे, मोर भाई, नहीं, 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 नहीं। अरे, सरक, सरक रहा है। अरे, मोर भाई। ए सर जी, कुछ पढ़ाउबा ना आज? नहीं, तू सब उबिवा ले का। नहीं पढ़ावा, तू तो खाली बकलोलई करत है, कुछ पढ़ाउता ना, मम्मी से बताई देबई। तू अपने मम्मी से, का मम्मी से बताई दे? इहे कि तू पढ़ौता नाई। नाई जिन बताऊ, हम देखा तू इतना खात हू रहा, तू मोबाइल लिया, तू हम क्यों बताई थे, प्रिंसिपल से बताए नाई ने। एक गन्हा पे दीपक। इनका बहुत फायदा स्कूल आए। हाँ, ई तो बा। दुई जने के जगह लेत। अब भाई मारे है, नाई सुधरा। सुना, बताओ ताई सच्चाई। दुई जने के जगह लेत हू, पहला फायदा, मजे खाई लेत हू, और तोहार स्कूल के ड्रेसो तो है नाई होता है, तू नाई पहन के तू। तो देहे रहन इतना नान के, उहिम हथवा ही नाई जात रहा सर जी। पहले जात रहा, खाए को ऐसी हो गई, जाता ही नाई बा। ड्रेस काहे नाई पहन के, ये हम कब्बे सोचत रहे, पूछे नाई। आवा चला तू बहरवा। का करबू? मुँह बैठ बा, हुंचबू का ऐसे, ऐसे? तोरे सब की यही आवत है, वो कुछ कह दें तो कहीं उनकरे बहरवा। यार, क्या करना था भाई, कितना तेज से? हाँ, क्या ए, तू घरे जा, छुट्टी होगी तो तू जा घरे। जा छुट्टी। छी। जो घरे गाड़ धो। थू। जो, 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 निकल, निकल। बैग लेके भाग। निकल, झोला लेके जो। जा घरे नहाई आ। हम सोची मजाक करत, ना धोए, सही में ना। ए सर जी, पढ़ावा कुछ। चला, मजाक बंद करत जा, आप कुछ पढ़ ले। हाँ, पढ़ावा, पढ़ावा सर जी। चला, दुई के दुई। दुई दूनी चार। तोरे घरे मूसे का चार। ई का, वो मूसे का चार का है, तो मारे बेग पड़ाका बा है, मुर्गा बनाई दे तुरंत। दुई तियाई छः। दुई चौक आठ। चल, अब तय पढ़ाओ, 8 तक तय पढ़ाओ, 2 से 8 तक पढ़ाओ। सर जी, हम पढ़ाई? हाँ। दुई। दुई। दू दूनी दुई। दुई दूनी अरे, दुई दूनी चार। दू दूनी चार, तोहरे सबके घरे मूसे का चार। तू रहत पढ़ावे के, तू पढ़ावा हो। हाँ। तू पढ़ावा। दुई दुई, दू दूनी चार, तोहरे घरे मूसे का चार। ऐसे ना, जैसे हम पढ़ाए हैं, दुई दूनी चार, दुई तियाई छः, दुई चौक आठ, दुई पचे 10। दुई, दू दूनी चार, तोरे घरे मूसे का चार। हमें सबे के मैडम जी यही सिखा रहे हैं। पढ़ावत हन। मैडम जी यही सिखा रहे ना हमें से के। तब? हम जौन सिखावत है, ऊ पढ़ा ना। तो ऐसे एक मैडम जी सिखाए रहे, बड़की मैडम जी वाली भैया। अच्छा, पढ़ावा सर। अच्छा, गोबर गैस कैसे बनत है, बतावत जा। हम बताओ। हम जानित हम जानित पहले, हम बताओ। हम पहले हाथ उठाए। हम पहले। पहले हाथ के उठाए। बताओ, बताओ। देखा सर जी, पहले हग दें, तो ये का बुलाए तो वहीं पाथ दें, गोबर गैस। का हग दे? गोबर। अच्छा, भैंस मतलब, हाँ। हाँ, भैंस का गोबर वो डाल के उसके बाद उसी में पाथ दो। गोबर, उ गैस निकला था अपन, गोबर गैस। तू का जाना था? अरे आवा, तू बता। का खजुआवा तो बतावा। ए सर जी, जाई घरे। का करे घरे जाबू? एक लड़का हमें अगोरत आटे बैठ के डाँड़े पे। डाँड़े बैठ के अगोरता? चुप मार बैठू न, नान भरे खाऊ, मारा बेग पड़ाका बाहें गिर गया बू, बैठ। हे यार, कवन लड़के पटाए हो, हमें केहू नाहीं मिलते, पूछत नाहीं केहू। ए, हाथी के कबो केहू मिलत ना? के कहे सर जी? के कहे सर जी? का के कहे सर? यही हाथी के मिले। के ऊपर से कहे ना? हम सर जी, के कहे से बतावा? ये रोहित कहे ना। नाही यार, झूठा ही तू लगाई देत है, फिर झगड़ा, फिर मरी बार उपार के। ए, हम नाही कहे है। अनुवादी जिन करे। अरे, डरवावत हो का? मार देबे एक ऊपर ये हम नाही कह रहे, तू सुनो का? मारन तो छटपट हऊ। ए जेड करत रही। अच्छा, काल ना हमें 1 से 10 तक पहाड़ा चाहे। भाई सुनाई दे। आई सर जी, तू सतरक सुनावा। अरे यार, तुम लोग देखो, जब कलम लेते हैं तब पढ़ा करिए। देखिए, 17 लिख लिया करिए और 17 गुणे 2 कर लिया करिए, तो 17 दूना 34 हो जाता है। वैसे फिर जब 34 हो जाएगा, उसके बाद ऐसे 17 लिखा करिए, फिर 3 कर लीजिएगा, तब 17 दूना 34, 17 तिरिक 38 हो जाता है। अरे, वो जूना स्टाइल रहा, जूना स्टाइल रहा। मोबाइलिए में हम जोड़ देखो, अगर आप लोग को पहाड़ा ना आवत बा, तबो तू सब पूरा एकदम इनकरे चाहे खुदे ही जितने नहीं पहाड़ा चाहे आई जाए। चार्जिंग ना आए उतने। चल बिट्टी, आवा। जा, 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 घरे जा, जा। एक एकर मोबाइल हो? हमारे पलवा। लग जा, कालिस मोबाइल आवे ना चाहे ना जमा हो जाए। कैसे बतला तब मम्मी से अपने? जा, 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 भागत जा। लड़के एकदम यार, टाइम कह दे यार। कैसे ऑर्डर करी तोरी सब की ना स्टूडेंट। ए सर जी, माँ बस तो तोड़ दी है।